पटदारे में बियाह है बहिनी, एक नाते आज 6 महीना पहिलवे से एक एक सामान जोहवावत रहन। आज जाए के उ दिन आइ गए, आज ऐसन सजब, ऐसन सजब कि सब देखते रहि जइहैं। भतार काटिन हमार देवरनिये खूब हम्मे जरावत रहिन ना, आज हम उ लोग के जराइब। देखियो, ऐसन मेकअप करब ना कि पहचान नाई पइहैं। जाने थी बहिनी, मेकअपवा कइके और जब जाब स्टेजवा पे ना, जहाँ जयमलवा पड़ी, तो दुलहिनिया से खूबसूरत तो हमहीं लागब। कुल आदमी देख के कहिहैं, "हई दुलहिनिया से नीक तो हई मेहररुआ ही, इतनी खूबसूरत ही।" जाने थी बहिनी, ई कुल समनवा हम 2 साल छगड़ी चरावे के बाद में ई कुल खरीद पाहन। ई हरवा 9 लाख के है, 9 लाख के हार ई खरीदे हन। पूरे गांव में केहू नौ लखा हार पहिरे नाई होई, लेकिन आज हम पहिर के जाब। 15,000 वाला घघरा पहिरब। बस एक्के चीज के दिक्कत है, खाना वाना के बहुत ध्यान रखे के पड़ी। पता चले कि खाना के चक्कर में मेकअपवे खराब होइ गए। का रे चुलबुलवा क माई, खाना वाना बनी कि खाली मेकअपवे करत रहबे? नेवताही चलत है तो खाना का करे के बनाई हम, मना कई के गई हिन। जानत है कि हमरे भूख लग जाला जल्दी से, तोका बनावे के नाहीं चाही। सबेरवा के दू रोटी बनाए लिहे होते तो हम खाए लिहे होइत। अब दोपहर तक इंतजार करी, वहाँ पता नहीं कब खाना बनी कब नाहीं। अरे तो का भाई, एक दिन नाई खाबो तो नाई चली? सबेरवे से देखित है तोका, ई जौन दुकान खोल के बैठी हस तैं, गुह गोबर पोतत है अपने चेहरवा पे। यका खत्ती टाइम है और दुई रोटी बनावे खत्ती नाई टाइम है तोरे लगे। चुपचाप चला जात हो कि नाई हमरे लगा से? जाए के जहाँ नेवता है वहाँ खाए आओ। एक बाजी हम कह दीत है, नाई तो हमार दिमाग तो आज खराब करेउ ना, बियाह के दिने बताए दीत है। आ रही अमितभनवा ललकुआ क माई, खनवा खाए खत्ती बलावे खत्ती, तो कनवा में का खूंटा ठोके रहो, सुनात नाई रहा, नाई जाए खाए पावत रहो। चुपचाप जाओ खाए आओ और हम्मे सपरे दियो। भैंसियो मोटको, कहूँ दूबर पातर होतिउ ना, तो और बदरे में लात मरतिउ। बस, चुपचाप चला जाओ, यही में भलाई है तहार, बताए दीत है। हाँ, जाइत है, जाइत है। अरे बहिनी, पाउडरवा लगावे के बाद में तो इतनी गोरहर हम लागित है कि का बताई। अहि रे मोरी मैया, ई का बड़की जिज्जी, ई का हम देखित है? अरे ललका, कहाँ रही हो अबहीं तक बहिनी? कब से ना इंतजार करत रहन हम। अरे बड़की जिज्जी, जाने थी आज घरा बहुत काम रहा, एक नाते टाइम नाई मिला रहा हमें बड़की जिज्जी। अच्छा ललका बहिनी, ई बताओ, हम अच्छी लागित है आज? खूबसूरत लागित है ना? राम दे बड़की जिज्जी, आज एकदम से बम लागत है, बम, एकदम से पटाखा। सही में ललका बहिनी, हम बम लागित है। हाँ बड़की जिज्जी। आहि रे हमार दादा, यतना कुल सामान मेकअप के? का भा दखिना, दिमाग नाई काम करत है? यतना देखो, यतना सामान हम खरीद के लाई हन। अरे हमार दादा, ई तो बड़े महंगा आ होई बड़की जिज्जी। तब का, ई सस्ता थोड़ी ना है, ई कुल मिलाई के कुछ नाई तो 10-12 हजार पड़ गया है हमें। आज के सदिया में तो तू ही खाली देखाइबू बड़की जिज्जी। आज एक सदिया खत्ती तो 6 महीना से हम एक एक रुपया जोहवावत रहेन, जानत नाई हू। हाँ बड़की जिज्जी, ई तो सही कहा थिउ। पिछले हफ्तवा बजरिया करे खत्ती हम पा रहन 500 रुपया मांगे, तो मना कइ दिहे रहिउ। आज हम जानेन का करे खत्ती मना करे रहिउ। कुल पैसवा इकट्ठा करत रहिउ यही समनवा खरीदे खत्ती नहीं। हाँ ललका बहिनी, आज जानिउ तू, समझ तो गयू। अरे बड़की जिज्जी, हऊ हरवा असली हुए कि नकली हुए? ई हरवा, ई हरवा असली हुए, जाने थिउ, 9 लाख के हार हुए, 2 साल छगड़ी चराए हन तब जाए के खरीद पाहन, जाने थिउ। आहि रे मोरी मैया, यतना महंगा हार बड़की जिज्जी। तब का दखिनहा बहिनी, आज हमहू गौवा वालन के दिखाई दियब कि फलनिया नौ लखा हार पहिरे रही। सुन ललका, एक ठो बात कही, लेकिन बड़की जिज्जी के ना बताए। हई हरवा जौन रखा है ना, यका कल्ले चोराए ले और लई चल, चल के बेच दिया जाए। जानत है, 4.5-4 लाख रुपया मिली और दोनों मिली बांट लिया जाई हमरे। जानत है, पैसा के पैसा हो जाई हमन के लगा। हाँ, सही कहा थिउ दखिनहा बहिनी, हमन के लगे वैसो भी पैसा नाई है, और हई बड़की जिज्जी के हरवा ले जाए के ना बेच दिया जाई, तो पैसा हो जाई हमन के लगा। एक काम करो ना, तू वही ओर ध्यान बटाए रहो, वही ओर ध्यान रखे रहो उनके, ताकि पता ना चले। हम यहरियन से लइके हरवा भाग जाई थे घर की ओर, नाई जान पइहैं, ठीक है? अरे बड़की जिज्जी, हई बच्चवा तो बहुत सुंदर लागे थी, एका हम उठा ले जाई अपने घरे? नाही, नाही, तू हम्मे उठा ले जाओ, उ चले वाला है, लेकिन हमरे बच्चवा के उठा के ना लेके जाओ, बताए दीत है। अच्छा बड़की जिज्जी, नाई देबू तो जाइत है हम घरे, हमें बहुत काम है अबहीं। अहि रे हमार दादा, अबहीं तक हरवा हमार यहीं रहा, कवन लइ गई, कवन उठाए लइ गई यहाँ से हरवा हमार? सझवा का अब का पहिर के हम जाब? अरे हमार दादा, और केहू तो यहाँ आए नाई है, यह दखिनहिया और ललका आ रहिन, यह दोनों मिली, और केहू तो आए नाई रहा, कहूँ एनरहिन तो नाई उठाए लइ गइन हमार हरवा? हाँ, एनरही उठाए के लइके गइबे करिहिन, और केहू अइबे नहीं करा तो के लइके जाई? एनरही उठाए के लइ गइहिन। चलित है, देखित है, अबहीं ज्यादा दूर गए नाई हुइहैं, अबहीं तो पकड़ लियब घरा जात जात हम उन्हें। अरे दखिनहा बहिनी, एका कहाँ लइके चला जाए? घरे लइके चला जाए कि सोनरा के लगा लइके चला जाए डायरेक्ट? अरे ललका बहिनी, जल्दी से लइके चलो सोनरा किहाँ, बड़की जिज्जी जान जइहैं ना तो बहुत बवाल होइ जाई, जानत हू। अरे दखिनहा बहिनी, हम्मे तो बहुत डर लागत है, बहुत डर लागत है। कहूँ बड़की जिज्जी अगर जान गई ना तो मारी डरिहैं सीधा। अरे ललका, जब तक बड़की जिज्जी जनिहैं ना, जब तक हमरे बेच ओच दिया जाई एका। अरे ललका दखिनहा, जौन हरवा तोहरे पचन चोराए के लाई हूँ ना, सीधे तरीका से वापिस कइ दियो, नाई तो अब्बे देखो, अब्बे तोहरे पचन के हम मेहरबानी बनाई दीत है, रुक जाओ, आइत है हमहूँ। अरे भाग ललका भाग, बड़की जिज्जी आई गई, लागत है जान गई। अरे हमार बहिनी, अब का करी, अब का करी हम? छोड़ के भागो, भागित है छोड़ के हमहूँ। शुक्र करो हरवा हमार छोड़ के भाग गइन, अगर हम पकड़ पाइत ना उ लोग के, तो पकड़ नटिया दबाए दीत, मरी जातिन। ये दखिनहिया ललकवा, भतार काटो, अगर हमरे घरे आज के बाद आइ गयो ना, तो ठीक नाई खाई, बताइ दीत है। भतार काटिन, ये हमार सहेली रहिन, अइसन तो दुश्मन नाई करी। जाओ, जाओ, आज सझवा के बरतिया म तो मिलबे करबिउ। कुल कसरिया वहीं निकारब तोहरे पचन के। आयो।